रुको जरा। फूले के जैसन नाजुक काली, समझा न हमके राजा जी, नाही तो छतिया पे गोली चल जाई है राजा जी। और फूल के जैसन नाजुक काली, समझा न हमके राजा जी। वैसे घास उचरवा उचरवा तो हमारा अचार निकाल लिए हमरे घर आके। कौन है रे? लगता है, अरे बाप रे, रे भाई रे, अरे भगवान, अरे के है बे तो? उठ सारे यहाँ से। के है बे? कहाँ से आए सारे चोर जौन है, दलिद्र कहूँगा भाई, तो सारे हमार गोड़ हाथ तू भूसा कइ डारे रहा, सारे हमार मेहरारू जौन है, सारे दूसरे का हो ये सारे चोर। खड़ा हो। अरे दादा रे। के है बे तो? अरे भैया, हम गाँव के तोरे। गाँव के है, गाँव के सारे, जोर से बोला सारे। गूंगा होइगा, मोहल्ला में लाड़ चापा है का? जोर से नहीं बोल पावत है सारे। हम तोरे गाँव के हैं। का बे? हमरे गाँव के है तो सारे हमरे ऊपर आके भराए पर बे, हमार गोड़ हाथ तोड़ देबे। का बताई भैया? हमरे लड़का बच्चन के सारे तू कमाए खउबे का बे? का बताई तुका, बहुत हमरे ऊपर परेशानी है। का दिक्कत है तोका बताओ, का दिक्कत है बे? का समस्या है? तुका दिक्कत बताए, तुम्हार दिक्कत ठीक कइ लेबे। अरे बतउबे ससुर जौन है, का दिक्कत है? पहले तो हम ठीक कर दिया, कौनो भगवान है का? अरे हमका तो नहीं से कम सुनात है, जोर से बोल, का कहे? पापा हमका बहुत मारत है। पापा तोरे मारत है? हाँ। का भवा, काहे बरे मारत है? अरे भैया, जब हाई स्कूल में पेपर नहीं होता है, हाँ। ओ भाई यार, हम पेपर नहीं दी ना। हाँ। और यार, अगर हम फेल होइ जाब तो हमरे पापा हमका मारिहैं। अरे बकचोदे, यार, का जब तोरे पापा कहत हैं तो पास होए का है तो जाके बढ़िया से पढ़ लिख के जाके हाई स्कूल के पेपर दे जाओ ना, अच्छे से पास हो जा। तुका काहे बरे मारे? चूतिया है का तोरे पापा जौन तुका मरिहैं सारे? का बताई भैया, वहाँ पढ़ाई मन नहीं लगता। वहाँ पढ़ाई मन नहीं लागत तो लौंडिया बाजी मन लागत है का? हाँ, पूरा फुल। तो सारे तोहरे जैसे दलिद्र लड़का जौन है, कहाँ पढ़ लिख पाइए सारे? तू तो सारे समाज का कलंक है सारे। अगर तू हमारा बेटवा होता ना, तो तुका सारे काट के बोरिया में भर के और सारे जाके गंगा जी में फेंक के उछिन हो जाता सारे चोर। तोहार बेटौना नौना का है? साले तू हमरे बेटौना के बर्बाद करबे का सारे चोर? भाग जा यहाँ से, पचासों जूता मारब सारे यहाँ से। खेत में हमका काम करे दे, भाग यहाँ से सारे चोर। भैया? हाँ। तू कितने तक का पढ़े है? तू हमार का करबे जान कर? अरे, सारे चोर मतलब है। तुझसे पूछी तो है बात। हम तो एमए करे ही। तो ई का बाटे उचारत है? अरे तो अपन खेत किसानी काम करत है जौन है, क्योंकि दूसरे करे में थोड़ी जात है, अपन काम करत है, अपन काम करे में कोनो शर्म है का? या देखा, इंटरो करे के बाद गंवारा काला काम करत है। तू हटा जौन है, जब भैंस पाले है, जानवर पाले है, तो दूसरे के माथे ससुर चोर जौन है, तोरे जैसे आवारा बहुत है, पशु भाग गया सारे जौन है। अच्छा भैया, एक चीज बताई, हमार परेशानी दूर करबे कि नहीं? तोहार परेशानी, सुना, खड़ा हुआ, तोहार परेशानी दूर तो हो ही जाए, लेकिन जानत हा? हाँ। बापा का अपने बताए दे जौन है कि बप्पा, अबकी साल हमका पेपर और दे दिया, अबकी हम पास ना हो पाउब, तो फिर जौन चाहे जौन हमका सजा दिया मंजूर है। तू सोचत हा कि तोहार अच्छे घर में शादी हो जाए, अच्छी से लड़की मिल जाए, तो मेहनत तो करे के पड़ी। अच्छी लड़की पावे खातिर तो मेहनत करे के पड़त है। नहीं, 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 मेहनत कहाँ करे के पड़त है? हाँ। वो तो ऐसने मिल जात है ना। अरे यार, ऐसन कहाँ मिल जाए? ऐसे कहूँ लड़की धरी है सारे, दूसरे की लड़की धरी है कहाँ पे? भाग गया सारे चोर जौन है। अब हमरे कहा था ही उछिन हो जा हमरे लगे, हट, हट यहाँ हम कही तो है, हमका बताओ पहले। हम कहा थे, भाग भैया, भाग। तुका हम बाद में देखब। हाँ, जा, जा, हट, हट, यार, हट। कौनो मिलत नहीं ना, का करी? ज्यादा है सारे। हट, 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 हट। सारे जौन है, जब देखा सारे के मजाक है, सूझी रहत है। सारे चला ये बकचोद के तरह जौन है, काम न धाम, कुछ करे न रही है, सारे जौन है, चला ये मुंह बनाए कहीं। चला ये जौन है, बियाह करे जाता है। बप्पा परेशान करता है, भाई सार हमका मार डारे रहन जौन।